जौन हमार लड़को बा दिन भर घूमा करे, वल्ला बैठे रहे, कि ना कोनो काम धंधा करे। कहेन जा गोभी तूर के मंडी पहुँचाओ, दिन भर वहीं घरे में सोवा करत, कोनो काम धंधा तो बाय ना। ए बिपिन, कहाँ बाटे? दिन भर घर ही महाराज, कहेन जा गोभी तूर के मंडी पहुँचाओ, काहे ना गया? बहरे आवा। का भाई, हरदम काम काम बताओ, काम तो कइ के आवत है। दिन भर घरे में सोवा करत है, कहेन एक जौन चीज घटत बढ़त हमें लेके आई, कहेन जा गोभी तूर के मंडी पहुँचाओ, काहे ना गया है? अबहिन ये बैगन तूर पहुँचाए के आवत है। अरे गोभी वोभी कटे तो पहुँचाए जे, कटवाओ, मंडी पहुँचाए के आवत है, छील छाल को का। इतना हेरन मनई वनई मिली ना, जाए के बोरिया काट के मंडी पहुँचाए आवा। या बैगन तुरत तुरत करिहाव लाग गए बा, बतावत है पिरात बा, बिहान कटे ओटे गोभी, बिहान जब मनई वनई मिली। अकेल केतना करी? ज्यादा ना, जा एक बोरिया काट के पहुँचाए के आवा। कुल गाँव फूंक देता है, जन्ना लगतिया लगा रहन, कम से कम ओन्ने तो निकरिया, जा एक बोरिया पहुँचाए के आवा। ठीक बा, जाथी देखब, काट वाट पहुँचाओ, और का बताई। 2 घंटा होइगा भाई, एक बोरिया गोभी काट के ना पहुँचा पाइन, जाई देखी तो। हाँ ना, खेतवा में बा, लागत बा कहूँ घूमे उमे चला गत का। चला दा गौवा में देख लिया, अगर आज ना मिली, आज इनका बहुत मारब, बहुत मिल जाई तो सरऊ। ना गौवा में बा, ना खेतवा में बा, ना गजोधरा के बा, फिर गवा कहाँ? हेरत है इतना देर से। का रे, कह रहे हैं तू है एक बोरिया गोभी काट के पहुँचा के मंडी पहुँचाए? अरे उ बाबू ना चला गए हैं तो इतना लुंगी लाए एक ठी बंडी, कहिए सुबह एक ठी रगड़ा था पहन के, तब हम कहेन जाई नहीं ले आई। गोभिया काट के पहुँचाया मंडिया, और तोरे लगा पैसा कहाँ बा जौन लुंगिया उंगिया खरीद लाया? पैसा वैसा के बात न करा, ले पहले एका देखा नीक बा कि ना। पहले बता का लाए कहाँ से? अरे वही बाबू ना बगलिया गौवा में गा रहेन, वही मुर्दनिया पे, वही मनई वनई जलावा जात रहीन, तो लुंगिया और बंडिया नीमन लाग ना, हम लेहे आयन वही रहे सी, एक ठी मुर्दनी पर के। मुर्दनी पर से लाते भूत प्रेत लग जाए तो का करबे, ते हमें मारे लागे का? अरे यार बाबू, हमका नीमन लाग ना, तब भाई लेहे आयन। कई दिन सुबह पहनत रहे, हम कहेन अपने बाबू के कुछ तो कह दी। हमारा एकदम सत्यानाश कर दा, चला तुम्हें ओझा क लगे लेके चली। क्या यार बाबू, तुहूँ भूते प्रेत के मानत है, भूत प्रेत कुछ ना होते, तुहूँ पता ना केकरे कहे में आई जात है। ई सब बात छोड़, पहले चल तुम्हें ओझा क लगे लेके चली। दोहाई शमशान देवता जौन बा डील पावा फिर से एक बार। और ये 500 बीघा के जंगल में बाबा लगी। खुश रहा, खुश रहा बच्चा। का तकलीफ है? बाबा तनी हमरे लड़कवा के देख ला। अच्छा। का तकलीफ है बच्चा जौन तू ये 500 बीघा के जंगल में आया? अबे जल्दी बोल। बाबा ई शमशान घाट पे गवा रहा, कपड़ा लत्ता उठा ला रहा, चुरई उरई लाग हो तो छोड़ा दे बाबा, हाथ जोड़त है। कौनो दिक्कत ना है ना बच्चा, तू हमरे लगे आज बहुत सही करा। पूरे 500 बीघा के जंगल में हम अकेले है जौन रही थी यहाँ। ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, अब तुम्हें कुछ न होए, बहुत सही जगह पे आया है। बाबा हमरे एक लड़के बा, बचाए ला। ठीक बा, कौनो दिक्कत ना है ना चेला, हम बचाए लेबे का। ये बताओ कपड़वा जौन लेके आए रहा कहाँ बा? बाबा यार, ये है कपड़वा। ले बाबा। एकदम बैले यहाँ का, ई का कह दे? का तो हुआ था बाबा, तुहिन तो मांग गया हा। तहार लड़का बहुत बड़ी गलती करे बा, एका सजा मिले, एका हम जला के भस्म कर देबे। नहीं बाबा, ऐसे न करा, हमरे वह कहे थी लड़का बा, भस्म न कर बाबा, तोरे आगे हाथ जोड़ते ही। तुम्हें पता बा है, पूरे 500 बीघा के जंगल में हम अकेले एक तांत्रिक है। जब हम गुस्साए धरती से लेके आसमान तक पूरा थर्रात एकदम, एका हमें भस्म करे में 1 सेकंड ना लागे, एका जान ला। नहीं बाबा, ऐसे न करा, बहुत दूर से लेके आई, जौन कुछ गलती करे हुए माफ कर दे बाबा। तहार बात बा बच्चा, तो एका भस्म ना करबे, लेकिन ऐसे कह द्या, जौने मुँहे आए बा, वैसे उल्टे मुँहे पूरा जंगल पार करे, ना जहाँ मुँह सीधा करे, वहीं ओका भस्म कर दे, ठीक बाटे? और एक बात बा, बताए द्या, 10 दिन घरे से बहिरे ना निकरे, ना मुर्दनी पर के जौन कपड़ा उठा के लाए बाटे, चुरैल एकरे पीछे घूमत बा, तुरंत पकड़ ले, ठीक बा? और तबीज दे देत हई, ओका ले जाके पहनाए दे, ठीक बाटे? बाबा, तू जैसे कहबा हम वैसे करब, सिर्फ एक हमरे बेटवा के ठीक कर दे बस बाबा, जैसे कहबा हम वैसे करब। देखा बच्चा, एका ले जा, करिया कपड़ा में गई के एका पहनाए दे और 10 दिन तक बहिरे ना निकरे दे, ला पकड़ा। ठीक बा बाबा, बस जाते का करिया कपड़ा में गई के पहिराए देबे। हाँ ठीक है, जा। हे बच्चा, एका अपन लेके जा तो। जा घर में चला जा, 10 दिन बहिरे निकरा ना, ना चुरैल फिर से लग जाए। या 2 घंटा बैठे अकतई लाग गए, एक हफ्ता पता ना है कैसे रहा। बाबा कहे हैं 10 दिन निकरा ना, हटावा बाबा, बाबा का। चलते दीपांशु रंगदार से मिलब, तंची बोल चाल बात होए, घूमब टहरबे। का उधरिया घर में ताका झाकी करता हो? प्यारी समझ कुछ ना, तोरे लगा आवत रहन, का बगली ओगली न लखी ताकी, गुनाह बा का कौन? लखक तो ठीक बा, लेकिन तू निहुर का लखत रहा? दीपांशु ना, तोहरे लगावत हैं, थोड़ी काम रहा, जौन अंदर वाला है ना, वनही के लपेटवा दे देते। हे भाई, एका अपन पकड़ा, हम एका कुल करित वरित ना है। मारे पीटे केहू हो, चला मार पीट आई भले, और एका कुल हम छोड़ देन अब। एका कुल करित वरित ना है, वहाँ कुल मम ना रही तब। का बतिया है ना, तोसे सब डरात हैं, तोहार दबदबा है, तू जाबा तुरंत ले लिए, हम जाब गरिया के भगा दिए, तब हम तोका देत रहन, ला दे दिया। एका कुल हम भाई कह न पाउब, जौन बताई साफ। वही एक दाएं बाझा रहा, कौनो गान छूट है, अब की बाजब तो छूटबो न करब, जौन बताई साफ। हम कह न पाउब, चाहे भाई खुश रहा, चाहे नाराज, हम ओका ना कह पाई। मारे वारे को तो चला भले चली। अरे यार, कुछ खाए पी लिया, ला दे दिया, एक आध पेटी कहाँ मंगाए देबे, और का बताई? सुना, जौन एक दाएं कह दीत है, उहे मान लेत है हम अपने आप का। हम चाहे तू पेटी मंगाओ, चाहे इंग्लिश के बोतल मंगाओ, ओसे हमसे फर्क ना पड़े, हम देब ना, जौन बताई साफ। अरे यार, 5000 रुपया ले लिया, ज्यादा है यार। दोस्ती के नाम पे इहे यार गद्दारी करते हैं। अरे दोस्ती के नाम से तो दे बा। देखा, इतना चिरौरी करता है, कह तो देब, लेकिन एक बात बा, 10,000 में डन करत हो तो ठीक है। चला ठीक बा, 10,000 डन कर देते, तोरे फोन पे भेज दे, ला लेके जा। हेला नहीं बहरवा जब खड़ाना नहीं कुछ दे, हेला। दुहाई शमशान देवता है, दुहाई काली माई। अरे बाबू। का बिट्टी? अरे काल निकौन हमका एक लव लेटर दे के चला गो। कौने सरवा क काल निचान बा? चल तो बिट्टी, आज ओका भसम कइ देब, चल। चला। ओके सरवा के इतनी बड़ी औकात। हे, कहाँ गए रे विपिनवा? हियाँ आओ। का बाबा, के तू अब हमरे घर आए? हम हियाँ ना आई, तोहार बेटवा हमरे बिटिया के लव लेटर दे रहा है का? देखा, कहाँ गा, ओका बुलावा। कहाँ गए रे? हियाँ, हियाँ, तय का लिख के दे है। का बाबू? तय का लिख के दे रहे का? नाही बाबू, कसम से नाही दे, तोहार कसम। एक आधी 500 रंगदार दीन ही आए रहे। एहमा तोहरे नउआ लिखा बा विपिन ना? हाँ, नमवा हमरे लिखा, लेकिन एका देहन ना है बाबा। बिट्टी नहीं दे हैं? नहीं, इनसे बड़ा रहे जने। लेके आओ। दीपांशु, हियाँ आवा हो। का भाई? का भाई? उ जौन लेटरवा दे रहे हैं ना, थोड़ी मैटर होई बा। अपने बापवा के लेके आए बा, चला तंचे देखते हैं। देखा, उ तोहार मैटर है, हमारा हम पहिले कह दे रहे ना, हम जाब ना। तू अपन जा, तोहार मैटर है, तू अपन सलटा। यार दीपांशु, यस ना करा, चला यार, देखा ना है तो के बपवा कहत बा, हम का अब्बे भसम कइ दे। यार हम का करी, हम हमारा पहिले कह रहे हैं, जा अपन सलटा तू। तू का यार जितना पैसा का आवश्यकता हो, चला हम देबे, लेकिन ओका सलटा दे, क्लियर करा। अच्छा चला, तोहार बात बस। बाबू, यहाँ लइके आए दीपांशु रंगदार का। तैं एका लव लेटर दे रहे? हाँ, दे रहन, का भा? तहिका पता ना है नहीं कि एके बिटिया। अबे नहीं कह रहन, हम का करी? अरे वो बाबू ना, गलती होई है, हमें भेजाए रहन दीपांशु रंगदार, हम कह रंगदार हैं, के बोले चाले होइए ना। तुहे पता बा, एके बहुत बड़ी एका सजा मिले, एका हम भसम कइ देब, जला के राख कइ देब एकदम। बाबा, एका अइसन गलती ना करा, भसम भसम ना करा, अब गलती होई के माफ करा, अब एका भेज देब, बहुत दूर कमाए आए ना दोबारा लौट के, अब ये गलती कभो ना करे। जान ला बात तहार बा, छोड़ देत ही ना, तेका आज भसम कइ दी, ठीक बा? और एका समझाए ला, आइंदा गलती करे ना। ओए, समझ ला, क्यों कहे में आया वाया ना, हम्मे जनते ना भाई, ठीक बाटे? चल बिट्टी। हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel Amit अयोध्यावासी में आप सबका स्वागत है। और हमरे सोन करेन आज कॉमेडी शूट, और अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक और एक प्यारा सा कमेंट जरूर करना। हाँ तो भैया, जौन वीडियो आप सबका अच्छा लागे, ओपहा एक बढ़िया प्यारा कमेंट करें, जोने वही कंटेंट से और आगे वीडियो बढ़त रहे और आप सब ऐसे देखत रहे, प्यार देत रहे आप सब। और दीदी, बहिनी, माई चाहे जे देखे, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करत जाए। हाँ। Thank you दोस्त। बाय बाय। बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय।